चली यार बाबा यार, खेतवा बांधे के कहे रहेन मेड़वा, बांध डाइएगा यार। हाँ, बड़ा घाम लागत है तो यार, एमा अकेले बांधे का यार, बड़ा मेहनत पड़ती है हमका तो। कौन आई हमरे खेतवा में जौन हा मेड़ बांधत है? आय? चली देखी तो बताई जौन है, कौन आई जौन है हमरे खेते में जुटा बा, जौन है हम हियाँ बैठा है, का जानी कौन आटे। चलत है देखी तो भाई बताई थे। तनी के ओझल होइ जा, त अंट बंट होए लागत। देखत है सब अपने मन के जुटा है खेते में हमरे, का जनी का करत है। आय, देख लिया दिन का। का हो? का करत हा? देखत ना, ना मेड़ बांधत ही। के कहिस मेड़वा बांधे के तोहका? हमरे बाबा बोले ने, कहन खेत बढ़ गया, जाए के मेड़ बांध लिया जाओ। कौन बाबा? हमरे बाबा। अरे तोहरे बाबा तो हमरो बाबा तो वही। हाँ तो जब बट गया से नाही बटा रहन, जहाँ से बटा रहन, तहाँ से के बिचवा में आके मेड़ बांधत हा तू। देखा ना, ना, ई निशान बाबा हमरे बांध के जा रहा है। कहा तही कुबरिया सब है, चापा भोज जाबे, सोच तू। ज्यादा ही बोला ना है, my friend. हाँ, बता दिया तही। फालतू जौन हा मेड़ ओड़ न बंधे। बंधे, आजे बंधे ही हम। मेड़ ना बंधे, जो कह दी ना बंधे तो ना बंधे। क्यों रोक ना सकत, एक आज मेड़ बांध के जाब हम। के? के? हम कहा तही ही कुबरिया सब है तो कम मैं कुबरिन कुबरी सोझिया दे भाई मेरा। मूड ना खराब कर मैं भाई, फरगे, फरगे। कह दे तू जौन आज, हट जा, हट जा, कह दे। कह दे, हट जा, हट जा। कह दे तो बुढ़ापा, अरे राम हो, अरे राम हो, अरे केहू हा हो बचा ले भाई, एका साले का हट जा, कह दे, तुका तो हो, अरे साले का जिंदा छोड़ दे, हाँ। आप तो केहू बचावे वाला ना मिली, बता देते ही। बता दिया तही तो आप चला जाए चुपचाप यहाँ से। चला जा। हमका बांध ले जाए मेड़, बता देते ही। लौंडेरी होए के जौन हा साले हमका मारत हा। अब चला जाए कह दिन यहाँ से, निकल जा। अब निकल जाए, मूड हमारा ना खराब करया। जात है दिमाग, हाँ, हम सही कराए दे। जेका बुलाओ को बुला लिया। बुलाए रहे तो हाँ, दिमाग हम सही कराए। हम सब देख ले भाई, यहाँ खड़ा ही जा। अरे बुढ़ापा में समझ के हमका मारत हा तू। बुढ़ापा ना, हमारा दादा का बात की का, जो पे बात दे, वही पे। दादा न माई। चला जाए ना भाई, मारो। रे कुबरिया इस पे। जहाँ तक नहीं, पहले काट दे, जहाँ तक नहीं तू। हाँ, चला जाए चुपचाप। जात है साले भाई, औजार ले, हाँ, जात है, हम बुलाए के ले। हाँ, जेका बुलाओ को बुला लाया। जात है, बुला के अकेले खड़ा ही जा। जात है। हाँ, जा, चला जाए यहाँ से। अरे राम हो, जौन पेलान पेली सार, मारी सरिहैया करिहैया तोड़ डाई ससुरवा। जवाने लौंडा से सारे से बताई, अब का बुढ़ाई गे नहीं तिनका हम ससुर का बताइत। अरे राम हो, हे भगवान। और भैया प्रधान। अरे, का हाल है साटू काका? ठीक है भाई। छोटकुआ भैवा जौन प्लान पेले है। का भा हो? अरे, हमसे न चलत बनत है, न बतावत बनत है भाई। पहले बैठा। जबरदस्ती मेड़वा में जौन है, खेतवा में मेड़ बांधत है। खेतवा में मेड़ बांधत है? हाँ, जबरदस्ती बांधत है। बिना बंटवारे के? बिना बंटवारे के भाई, जबरदस्ती काल काल के लौंडा सारेन। हाँ। अरे भाई, जहाँ जहाँ मारे है। हाँ। अरे जौन जौन हूल पेले है। हाँ। अरे माई हो। बैठा। मतलब ज्यादा तेज मार दीस का? अरे मार दीस जौन जैसे हेरहन गदहा पेले बाप आए। अरे तो तूहू तो बुढ़ाई दाव लौंडन से भिड़त आ जाए के। अरे अब का करी यार, आपन हिस्सा पूरा छोड़ दी भाई। नहीं, हिस्सा पूरा नहीं छूटत, बतिया का हुआ है? आय? हाँ। अरे बटा नहीं, जबरदस्ती सार कहत है कि बाबा बांट के गा है। मतलब जबरदस्ती बतलात है? हाँ, जबरदस्ती बतलात है भैया। अच्छा। हाँ भाई। तो का करी बतावा फिर? अरे चला भाई, ओका बंटवाई द्या, ओका समझाई द्या सारे का। हाँ, अपने हिस्सा में रहा, हमरे फालतू जिन परेशान करे हमका बुढ़ापा मनई का। तो कैसे करी, बंटवारा करा दी? हाँ, बंटवारा कराई द्या भाई। हैं? हाँ भाई। तो जौन कहा था बाबा बांटे हैं? हाँ। अरे बाबा बांटे हैं, तू हो तो देखब्या नीक बेकार के, के का ज्यादा है, के का कम। हाँ, ई कहा चल सकी थे। हाँ। तो चली? चला भैया। चला। चला। चला, आवा देखी तो उनके ज्यादा चर्बी चढ़ी है। चला भाई। चला तो देखी तो उनके ससुर के ज्यादा गाड़ी चर्बी हो गया है। बताओ, बुढ़ापा आदमी मारा था। अरे भैया, हाँ। जौन प्लान पेलिस भाई। परेशान जिन आवा। अरे हम तो लागे मार डाए सार। नहीं परेशान। छोड़ा कैसे भागे भाईवा। अरे राम हो। आवा। चला भैया प्रधान। पहुँच गया ये, आवा। आवा प्रधान। काहे नींद बंद कइ दिया? के हो? पहले। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और वो प्रधान? ठीक है, का आवाज जबरदस्ती करता है? काहे इनका मारे है तू? बहुत मारेन भाई। आए के हमका गरमात हैं, कहत हैं ये मेड़ बांधे ना देवे। तो बड़ा भाई यार। हाँ। तोहरो बुद्धि होए के चाहिए। नहीं प्रधान, हम समझत ही, देखा। मारपीट करे के चाहिए? नहीं, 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 मारपीट नहीं करे। बात बंटवारे की तो बंटवारा कर ले जा। अच्छा। समझा? हाँ, हाँ। अगर इन हमार भाई ना होते छोटवार, हाँ। यही कुबरिया इनके गड़िया में हम पेल दिए होए। अरे चुप रहा, लाज भाई। अगर हमारे इन बड़ा भाई ना होते ना, ई खड़गो से हम काट डाए होइत हम। जान लिया। हाँ। प्रधान, ये हमका जिस तरह मारे, हाँ, हम जात थाने हो। अगर हमारे बड़ा भाई ना होते ना, तो इनका जिंदा ना हम छोड़ी। इनका जिंदा छोड़ दे। तू सठिया ना का? सठिया नहीं बतावा, देख लिया, अब इनका बतावा, ई जबरदस्ती का करे बेची। देख ले प्रधान, यो इतना है और वो इतना है, ये बीच में मेड़ी बांधत ही हम, एमा का गलत कह दे? गलत है भाई, देखा जब वो संतुष्ट नहीं ना, एक काम करा ना, हाँ। थोड़ा इतना उतना नहीं देखा जाए। अच्छा, थोड़ा एडजस्ट कर ले जा। हाँ, हैं? हाँ। झगड़ा करे कुछ नहीं मिलेगा। हाँ, बात समझा पहले। हाँ। हाँ, दोनों जने एक के घरे के। हाँ, एक के। भाई है भाई, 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 यह अलग हो गया। हाँ। लेकिन हम कहा थे, झगड़ा करने से कुछ मिलता नहीं। नहीं, सही है। कुछ नहीं मिले का है। हाँ। ऐसी बढ़िया है कि रही बात इतने उतने, तो उतने में समझ ले जा, कौनो मतलब नहीं। अब बतावा, इनका बुढ़ाई दाँव मारा तू, हैं? कौनो अच्छी बात या? नहीं, सही है। तो फिर सुना पहले, ये हमका कुछ कम, ज्यादा दिखाता है। हाँ। और ये कुछ कम है। अच्छा। एक काम करा ना, हाँ। मेड़ी यह पे बांध ला तू, समझता है? ये पे? हाँ, और झगड़ा लड़ाई ना करा भाई। नहीं जानता है? हाँ। झगड़ा लड़ाई करबे तो तुहू कुछ देबे, हाँ। और इनहू कुछ देइहें। अच्छा। और ले चल के थानवा में दोनों ने ठंडा करा दे। नहीं, नहीं, सही है। जब देबे 5-5, 10 हजार रुपये तो ओका समझ में आई जी। सही है। तो फिर आराम से काम कर ले जा। ठीक है? ठीक है भैया, यह चीजिया तो पहलवे से कहे इनका जौन है, लेकिन ये तो जौन है, वाह, वह दुल्हन बेचारी अगर ना आए होते, मार डाए होते हमका। का? नहीं यार, ऐसे नहीं भाई। लौंडाई जिन दिखावा करा। हाँ। जानता है, इनके ज्यादा सुनवाई होए तो हाय ना होए। अच्छा। जानता है? हाँ। जितने कहा था उतना कह लिया। और जानता है, थाना वाना केहू होत नहीं। सही है। जब जाब्या, हाँ। भैया दोनों जने खटब्या सही हो जाब्या फिर। हाँ, हाँ। ऐसी बढ़िया है, आराम से एक बांट ले जा। ठीक है? ठीक है। अब झगड़ा जिन करा बुढ़ाई दा। अरे झगड़ा हम काहे करब मंजूर हो जाए चाहिए पे, नहीं फिर बाद में झगड़ा ना कराए। है यार, तू यह सीधा कहे कि मंजूर है, लेकिन जो तू माना तो ना। नहीं बुढ़ाई। तोरा तो खूना का उबाल पेले है। आए के हमका उल्टा सीधा बोल बया, हम कहा कि बैठ के सुनबे। हमरे कुकुर काटे हा, उल्टा सीधा बोलब तो। नहीं तो हमरे कुकुर काटे हा, जौन तोका मारे जाबे। बतावा, जौन प्लान पेलन प्रधान, अब का बताई हम, बतावत नहीं बनता है हमसे। बुढ़ाई दाँव फोरवावे चाहत है का? का? आय? का फोरवाई? अरे गोड़ तो पेल देहले, कट गया, पट्टी कराए ही। कहो, मतलब कहो तू इतना रद्दी आदमी है यार। नहीं प्रधान, एक दाई तू हमसे सलाह नहीं ले सके केहू जी ने। अरे जब बचे इनसे तब तोहरे लगा गए। तो ये चीज ये पहले नहीं आए होते, का करे लड़ा दोनों जन? अरे लड़े का, हम आए खेत घूमे आ रहे, देखे। अच्छा, चला ठीक है, हाँ, सुना, झगड़ा ना करया, नहीं दोनों जने भी भोगबे, हम नहीं जाने। ठीक है। पर से मेड़ बांधा, ठीक है ना? ठीक है। संतुष्ट है ना? ठीक है। चला ठीक है, फिर हम चलते ही, चलबे कि रुकबे? चला, चला, जय राम जी। जय राम प्रधान। जय राम, जय राम। हाँ। हाँ, चला, झगड़ा लड़ाई ना करत जाए, बताओ। चला। चल। चला। चला।